जाई धान रोपे जोगाड़ कही के, चुमा ले ली हो जाता तैयार कही के, का बितावे ला टाइम तू खाड़ कही के। हेलो। अरे हाँ भाभी, जौन मोबाइलिया आप पाए हैं ना, उ मोबाइलिया हमरे हो। भैया, हम जलालपुर स्टेशन पे हई। ए भाभी, हमार मोबाइलिया हमके वापस कइ दे तू। भैया, कैसे मिलबा तू कि हम तुम्हें वापस कइ देई? भाभी, आसपास कौनो जगह बतावा जहाँ हम आ जाई। भैया, स्टेशन के सामने ना, स्टेशन से दहिने हाथ एक दुकान है चाही के। अच्छा। वहीं आप अगर आ सकलन तो वहीं हम मिल जाए आपसे। अच्छा, जलालगंज स्टेशन के पास जौन दुकान हो? ठीक हो, आप पहुँचा, हम आवत हिला। ठीक भैया, ठीक, ठीक, आवा। भैया, हमें एक बिस्कुट दे दा। ले। और हई मोबाइल रखला ना, एक जने भैया अइहैं तो उन्हें दे दे, हमें 1000 रुपया दे दा। हाँ, अब भैया अइहैं ना तो दे दे उन्हें मोबाइलिया, ठीक है? ए भैया, कौनो मेहरारू एक मोबाइल देइन है? हाँ भैया। अरे भैया, उहे मोबाइलिया हमके वापस कइ देता। अरे भैया, तोहार मलकिन आई रहनी है, ये मोबाइल रख के गई है और हमसे 1000 रुपया लेके गई है। अरे भाई, उ हमार मेहरारू ना रहीन, दूसरे के मेहरारू रहीन, लेकिन ला तू 1000 रुपया, ठीक है? मर्दवा भइल त हमार मोबाइल।